हाली काटे रहो ललका दखिनहा, हाली हाली काटे रहो, सब्जी पूड़ी तैयार बाय, बस हाली काटे रहो तोहरे सब जनी। अरे बड़की जिज्जी, काटत तो हई, लेकिन तोहार सब्जिया इतनी बढ़िया महकत बाय जिज्जी कि मन कहत है काटी ना आई, पहिले खाई ली। हाँ हो बड़की जिज्जी, पुड़िया बहुत बढ़िया महकत बाय, सुअन सुअन है। अच्छा ठीक बा, अब यही ओर ताकव ना दूनो जनी, खाली हाली हाली काटे रहो, पहटा पूर कई लियो, तब वही लागे देई, तब खाओ। लागत है बिना पहटा पूर किहे जीजी खनवा ना देहैं। अरे बहिनी, हमरे धान वान तैयार है, अब सबके तैयार है कि नाही? कमेंट कई कई के बताई दिहो सब। का बताई बहिनी, बूढ़ा सुबेरवे खटिया पर से जगाई के खदिया दिहिन खेते का। कहिन जाओ पूरा 2 बिगहा के धान काटि के तब्बे लौटियो घर का। हाँ बहिनी, बूढ़ा कहे ही कि तोहरे सबका चाय खाना पानी कुछ ना मिली। जाए के जब 2 बिगहा काटि के जब अइबो, तब वही लागे खाना पीना मिले। बताओ बहिनी, खाली पेट कहूँ काम होत है? भूखे भजन न होए गोपाला। यही के मारा सब चीज जुहावा गए और जुहाई के आटा, नून, तेल, कराही, भगोना चली आवा गए खेते में। और यही खेते में गरम गरम पूड़ी छानत है। और पाकी के बाद बढ़िया आलू ये मटर पनीर के सब्जी। अरे बहिनी, बहुत बढ़िया महकत बाय सब्जिया, सुअन है, सुअन है। अबही ये सब पहिले एक एक पहटा काट लिए, तब सब जनी खावा जाए सब्जी पूड़ी, ओकरे बाद तब फिर काटा जाई। आज काट वाट के जावा जाई 2 बीघा। धान का हुए, अब्बे काट के खतम कई दीन जाई, धान तो सही करे धरत है। अरे बड़की भौजी, तैयार भय तोहार सब्जिया पुड़िया कि अबही नाही? अरे तैयार बाय बच्ची, तैयार बाय, पहटवा पूरा कई के आओ। अच्छा भौजी, अच्छा। मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, तुझे मैं, तुझे मैं गले से लगा लूंगी ओ सैया दीवाने, तुझे मैं गले से लगा लूंगी ओ सैया दीवाने। मुझे अगिया सिला दे रे ओ सैया दीवाने, मुझे अगिया सिला दे रे ओ सैया दीवाने, तुझे सीने से लगा लूंगी ओ सैया दीवाने, तुझे सीने से लगा लूंगी ओ सैया दीवाने। मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, तुझे होठों से लगा लूंगी ओ सैया दीवाने। ए देखो बड़की जिज्जी अपना तो बैठ के हियां गौनई गावत ही, और हुआं हमरे सबके भूख के मारा रहाई से नाई है। लावो बड़की जिज्जी, दियो दुई दुई पूड़ी, पहिले हमरे सब खाई, तिनकी जीव मा जू हुए, तब वही लागे धान पिसान काटा जाई आपन। हाँ भौजी, लावो खाई, भूख के मारा पेट मा एकदम चूहा कूदत है, चूहा। और भिनौखवे से भौजी खटिया पर से उठाई के चहियो नाई पिया गा, तैसे अम्मा ई पठाई दिहिन है। यतना भूख लाग है कि काव बताई, मारी एकदम पेट पिरात बाटे, कवन मेर धान पिसान काटी भौजी। अरे हमार बहिनी, अबही एक्को पहटा धान नाही काटत गयू तीनों जनी, अब भूखाई गयू, आय आय बैठियो। अरे बड़की जिज्जी, जब काम करो तो हाली भूख लागिन जात है। यनका कवन पता हो दखिनहा जिज्जी, ये तो बैठ के गौनई गावत ही, पूड़ी छानत ही। धनवा तो अपने सब काटा जात है जिज्जी, तो अपने सबका पता लागी ना कि भूख कवन मेर हुअत बाटे, कितनी मेहनत लागत बा धान काटे मा। यही दशा पर 2 बीघा धान कैसे कटी? सब जनी और बूढ़ा कहिन है कि बिना 2 बीघा धान काटे घरा का न लौटियो। अरे बड़की जिज्जी, 2 बीघा धान कौनो बड़ी बात नाई हुए, काटी डारा जाए जिज्जी, लेकिन जब पेटवा भरा रहे तब, जब भूख के मारा पेटवा नोचत रहे तो कहाँ से धान काट मिले, कवन मन लागी टहल करे मा? अरे जिज्जी, बस कौनो भूख नाई लाग रहा बहुत, लेकिन जौन पुड़िया सब्जिया छान के धरे हू ना, यह महकत है तो सूंघ सूंघ बड़ी भूख लाग बाटे कि मुँह में पानी आ जात है। लालच के मारा जिज्जी, यही से और मना कहत बाय खाई का। यह मना कहत बाय कि केतना हाली मिल जाए सब्जिया पुड़िया, कि कब मिले और कब खाई। हाँ जिज्जी हाँ, यही से मना लागत नाई है धनवा काटे मा। लावो धई दियो, खाई लिया जाए पहिले, तब वही लागे काटा जाई भौजी। अच्छा ठीक बा, पहिले लियो खाई लियो सब जनी, तब्बे काटो, लेकिन 2 बीघा धान काट के तब्बे घर का जाए का बा। हाँ, नाई तो बूढ़ा भद्दरा उतार लेहैं अपने सबके तीनों चारों जनी के। ठीक है जिज्जी, टेंशन ना लियो जिज्जी, काट डारा जाई, काट डारा जाई। लाओ दियो जिज्जी, परसो, खावा जाए पहिले। घरही में मंदिर बनैबै, तीरथ करे हम नाही जइबै। घरही में मंदिर बनैबै, तीरथ करे हम नाही जइबै। घरही में मंदिर बनैबै, तीरथ करे हम नाही जइबै। अपने ससुर जी के शंकर बनैबै, अपने ससुर जी के शंकर बनैबै। शंकर बनैबै हो शंकर बनैबै, सासू का गौरा बनैबै, तीरथ करे हम नाही जइबै। सासू का गौरा बनैबै, तीरथ करे हम नाही जइबै। सासू का गौरा बनैबै, तीरथ करे हम नाही जइबै। घरही में मंदिर बनैबै, तीरथ करे हम नाही जइबै। बहुत बढ़िया खाना है। हे मजा आइ गए हो बड़की जिज्जी, बड़ा मस्त खाना बनाए रह्यू। अरे काव कहत ही ललका, बड़की जिज्जी मस्त बनइबे करत ही। इनके हाथे का जे खाना एक बार खाइ लिए ते जान लियो जिंदगी भर याद करे। अच्छा हे बहिनी, खाना खाए के बाद तो हमका तुरंतै खटिये चाही। खाना खाए के बाद हम बैठ नाही पाइत है, कउनो टहल कइ पाइत नाही। चलत है बड़की जिज्जी, तनी यही धनवा पर वलरि के सुहताइ लेबै, तब वही लागे काटब। तब तक तोहरे तीनों जनी पूर करो आपन आपन पहटा। हे देखो बहिनी, यनकै गुठला के, ये तो सब्जी पूड़ी खाई के ढार दिही बहिनी। अबही आधो पहटा नाही काटी धान। हाय रे बप्पा रे मोर बप्पा, जान परत बाय बहिनी, ये सब बिना बूढ़ा से कुटुआए मनिहैं नाई। अच्छा हे बड़की जिज्जी, हमहू तनिका दियर खाई लिहे हई पुड़िया गरमे गरम, मिली रही मन के, तब आपन खाई लिहे हई कचरी के 50 पूरी और चार लोटा पानी पी लिहे हई। जिज्जी हमसे बैठत ठिकात नाई है, हमहू चलत हई वलर के आराम कइ लेब, तब वही लागे काटब। कहो, तोहे सब जनी हियाँ धान काटे आयु कि वलर वलर सुअवे आयु है? अब्बे अइतिन हुइहैं बूढ़ा, अब्बे देखो अबही एक्को पहटा धान नाही कटा बाय। देखो बड़की जिज्जी, हम्मे कउनो डर नाही परी बाय बूढ़ा का, जानियो। अब खाई लिहे हई तो हमहू खाई के टहल ना कइ पाइब। बैठे बैठे चलत हई किंची वलर के सुहताब, तब वही लागे काटब। आहाहाहा, मोरी मैया हो, बड़ा मजा आइ गए हे प्रभु, पूरी सब्जी खाए के। अरे हे देखो बड़की जिज्जी, जब सब जनी वलर गई, सुवई गई, तो हमहीं अकेले काटब वाटब ना। दखिनहा कउनो बाहुबली नाही भए हई, हमहू तिनका वलर के करिहैया सझवाई लियब, तब वही लागे काटब। अब हम काव कही तोहरे सब जनी का, तोहरे सब हमार सुने वाली थोरे है, जवन मन कहे सबके तवन करो। देखत हो भइया बहिनी लोग, बूढ़ा कहे रही कि पूरा 2 बिगहा धान काटि के तब्बे घरे आवे क है, जानियो। और सब जनी ये गरम गरम पूड़ी सब्जी बनाए दिहन, और भतार काटो लोग खाए लिहिन, और तइका वलर गई बहिनी। हम तो सोचन भुखान हइन, दई दी खाए लिए, एकरे बाद मन लगाए के काटा जाई सब जनी, तो इनके सब खाए खाए सुअवे लागी। अब हमहिन काव करी अकेले, आखिर हमही अकेले केतना काट पाइब। हे बहिनी, हमहू खाए है सब्जिया पुड़िया, अब हमरो वलरे का मन कहत है, हाँ, हमहू खाना खाए के बाद बैठ नाही पाइब, और ना घुसुक घुसुक काट पाइब चुतरे के भले। हमहू जाइत है तिनची सुहताई लियबै, जवन हुई तवन देखा जाई। जय हो बूढ़ा माई की, जय हो सासू मैया की। हमहू चलित है बहिनी तिनची सुहताब। यह देखो, यह देखो, भतार काटो लोग के, भतार काटो लोग वलर वलर सुअवत ही। रहि जाओ। अरे हे बहिनी, भतार काटिन पूड़ी सब्जी बनाए रही, खाई है यही, तब पसर पसर सुअवत ही। रहि जाओ, रहि जाओ, आज तोहरे सबके भद्दरा हम उतार लीत है। लियो भतार काटो, पहले तू ही लियो। अरे मोरी मैया ओ, फूट गए खोपड़िया हमार। अरे हमार मैया ओ, बड़की जिज्जी उठो जल्दी, बूढ़ा मारे डारत ही सबका। लियो मटकनो, भतार काटो, तुहू लियो, तू बड़ी बड़कवा रहू, तुम्हें जगावे क रहा सबका, तो तू ही पसरी सुअवत हू भैंसियो, खाई के एक थरिया। अरे मोरी मैया ओ, फोड़ डारिन बूढ़ा मुड़वा।